बाबा घरे में, बुलाई? बुलाओ। ए बाबा, देखा के वहाँ बैठे। हाँ। चलत हा लड़किया देखे। हाँ यार, चले तो रहन है। आवा। चला। आवा फिर चला जाए यार, आज देखी आवा जाए। कहो सुनत यहाँ। हाँ। आवा तो। एक ठी लड़की जात रहन देखे। कहाँ? हाँ, सोवत हाँ? लिया आवा। जानता हो, घरा देखे कहाँ बा लड़किया का? हम तो ना देखे ही। कैसे है लड़किया? चला। पढ़े लिखे है? पढ़े लिखे तो होबे करे। चला देखा जाए यार। देखा जाए तब मालूम चले। का हो, तो कब लड़की देखे चले का है? हाँ, चली देखी आई लड़किया। चला। चला ठीक है, जा फिर तनी तैयार वैयार हो, मैं चली ऐसे देखी आई। ए, तैयार वैयार हो जा यार। चला, पहले जाए ऐसे देखी आवा, फिर ओकरे बाद हाँ, चला, दोबारा ठीक है। देख लीन जाए। तोहरे अम्मी के लिया चली फिर? पूछ लो। चला ठीक है। का हो, चलबू? जा, जा, तू सब देख लिया का। काहे का, काहे ना जाबू? जा, तू सब देख लिया, जाना मत। ठीक है। काहे ठीक है ना, बाद में कहबू केस लाए, हमका बने खवावत ना आया है, हमार गोड़ नहीं मीजत है, चला देखी आवा। नहीं लिया जाने, चल जा, जा, जा बेटा, देखी आवा तू। का हो? बाद में फिर कहू जिन कुछ, बता दे। ना कहबा, कुछ ना कहबा। हाँ, चला ठीक है, फिर अब चला जाए हो। हाँ, चला ठीक है फिर। यार, कौनी चली हो? कौनी चली है? तोका कुछ पता ना आया है? चला। एक ही चली, एक ही चली। अरे, सुनत यहाँ? तनिक हियाँ आवा तो। खदेरू पुरवा कहाँ बाटे? हाँ। एकरे खिए जाए के। सुरऊ खिए जाए के रहन, कौनो में जाई? बस या ऐसे चला जा सीधा, हाँ। या ऐसे बगली घूम जाया। अच्छा। कुछ है का? नाही, एक ठी लड़की देखे जाए के रहन। हाँ। हाँ। तो जा फिर, हमका पता ना है ना भाई, हमरे घर रहबे नहीं करते। अच्छा, ऐसन जाए के है ना? हाँ, ऐसन जाए के है, ऐसे घूम जाए। चल। ए बूढ़ा माई। हाँ। सुरऊ घर कौन अटे? अरे हे, ये यहाँ कुछ परा है का हो? नाही, परा ना है, एक ठे लड़की देखे जात है। लड़की देखे? हाँ। अरे जा। इहे या ना? इहे या, इहे या। चला ठीक है। चला पहुँचे यहाँ। ठीक है, ठीक, ठीक, चला ठीक है। उतरा हो। साला बहुत परेशान भए यार, पता नहीं कौन कौन रास्ता। इतना घुमा घुमा। का ई बतावा तू, इतना रास्ता हियाँ टेढ़ मेढ़, टेढ़ मेढ़, 10 जगह पूछे तो आए, हमरे सथवे चली आऊ तू, तो हम पहुँच ना जाई? तो हियाँ वाला कमवा कैसे होत भैया, सथवा? अरे, अब हियाँ वाला होई जात, बतावा, पूछा इनसे, एकदम परेशान होई गए, पता नहीं कैसे। एकदम अनाड़ी ना का, तो का कुछ अरे, अब का करी, अब बतावे चाहे तू तो बताए दू को नहीं कि हियाँ पहुँच जाया। हियाँ मनई मोबाइल से अरे, मोबाइलवा ना चलावे आवत हमका। दा तेरे के न जाने कैसे मनई के हम अगुवाई करावत ही, लागत है फंस गए। ऐसे कौनो चीज भगवान सहूरे नहीं दे हैं, यहाँ मोबाइल नहीं चलावे आवत। आहो। सहूर नहीं दे, कैसे बियाह करी? देखा कैसे हो। आवा फिर। का आवा? सुना। कैसे हमू बैठे के चाहिए, हमू बैठा कहाँ? अरे चला इधर है, बैठ जाते, तू तो अगुआ बहुत टाइट या बहिने। अब देखा तो अगुआ हमू बैठा है, तो कमजोर कहीं बैठ जाता है, इधर कौनो कहा। बैठा हो। तो लड़किया फिर कहाँ बा, देखावा? अरे तू तो भैया जैसे गिरत परत आवत है, लड़किया पे खाना उना नहीं खाए है का? अरे खाना उना खाए क्या ही, लड़किए से हमका देखे का है। तू तुरंते तो का रोटी बने के दे लागी। अरे रोटी ना बने के दे, तबो तो देखी, लड़किए देखे आए बाटे हम। अरे देखा कुछ नाश्ता पानी होए तब की लड़किए देखे देखवारी होए। चला ठीक है, बैठा ही। और बतावा फिर, कहाँ है लड़किया के बाप ओप, महतारी उतारी? अरे बाप महतारी सब आई हैं, तोहका बाप महतारी के ज्यादा फिक्र पड़ी है, सब आई हैं। अरे धीरज रखा। धीरज का, अबे संझा होई, हमका घरहूँ तो जाए का है। घरहूँ नहीं, सब जाए के है। वह बाप महतारी वाला लड़किया सब आवत है। अरे सब भैंस बोलवावा है, सब समय पाई जी। भैंस गोरू हमरे वहाँ चरावे खवावे खोत है कि? सब ठीक लागत है, गणेश के यहाँ से सब देखवारी होत है कहाँ? आवा फिर, कहाँ, हाँ, लड़किया के महतरिया बापा केउ है कि नाहीं? अरे यहाँ भैया। अगुवाई करे हा, तुहिन अकेल हमका देखा दिया हा। अरे तो का करें, सब तोरे मुड़े बैठल हैं पहले से, आवत हाँ, सब बुलावत हैं। बुलावा ना, कहाँ? अब लड़किया के जौन अटे बाप गा है परदेस, लड़की के महतारी है, बुला देते हैं। हाँ, बुला बुलावा फिर, बहुत देर होती है, जानती है। जल्दी बुलावा, देर होती है। जैसे नहीं है बूढ़ा तोरे, आवत नहीं, चला फिर वो बुलावत हाँ। ठीक है, तुरंते गोड़ धइल है, पार्टी बड़वार लागत ही है। ठीक है। आवा। लावा कुर्सी उर्सी, समधिनिया कुर्सी बैठा दे। कहाँ? हाँ, बुलाऊ। अरे, आवत नहीं। जल्दी बुलावा बे। अच्छा। या, आवा हो तो उनके समधिन बैठा। ये नहीं यही? हाँ, ये नहीं। हाँ भैया। अरे, गोड़ धइला। बना रहा भैया। और बतावा, कहाँ है तहार बिटिया? आ भैया घर। अच्छा। इहे आए, नहीं से बियाह करावे का है। ठीक है। हाँ। जौन पूछत होवा पूछ ला, नाहीं तो बताए होबे करिहें। हाँ, इनका हम सब कुछ बताए नहीं रहे हैं। अरे हम केतना बताए ही, मुला जौन अटे अभी अपने बिना जानकारी के बियाह थोड़ो करिहें। अब पूछ ले भाई। भाई, अब यार अब लड़का दोनों जने लगे यार, लड़का लड़की दोनों साथे रहे, आप सब ऐसी जौन पूछे का पूछ ले, बाकी तो सब तोका हम बताए नहीं। जौन और कुछ पूछे का हम तो बताए होते। आप दोनों जने पूछ पछोर लिया, अब बाद में नहीं तो हमार खोपड़ी जिन फोरिया। नहीं, पहले लड़कियां दिखाई दे, अब लड़कियां अगर इनका पसंद आई जाए तो फिर आगे पूछी पूछा होए। अरे कुछ बातचीत कर ले, मान ले। चला जो अगुआ बताए हैं, हमका विश्वास है, लड़की देखत ही सुंदर है भाई, नीक सूख है। चला, तू तो हमार लड़को एकदम ठीक ठाक, तो हमें का हियां एकदम बहरे पढ़ावत लिखावत है कि? हाँ, देखन नीक सूख है। और का? ई तो आए रहन है छुट्टी में, हम कहे चला लड़कियां दिखाई दी, तू होई गा, हम बुढ़ाई गा है, कुछ कहे नहीं पाई, दुई रोटी हमका को बने खवाए। ठीक है। जा फिर बिटिया लिया आवा। चलो, जा देखवारी से बुआरी। पढ़ाई उढ़ाई कैसे है भैया? जात है पढ़े? बताओ, बताओ, कहाँ पढ़े हो, बताओ ना। यह खिस्सू आ लड़को। बताओ, बताओ। लड़को हमार गाँव रहा नहीं है। हाँ, तबे समझ ना पावत। यही बरे ये बतिये समझ नहीं पावत। मनइये बोले से खिस कह देता है बेचारा। हाँ। चला ठीक है, हाँ, लड़को समझ ठीक है। जा। जा तहीं से ले आओ। समझ ले। का हो, तू तो यार हमका लागत हमका फंसाए देबा, दोनों जने मिलके कान कौन अगुवाई करे, अबे तक पानी पिए के नहीं। पानी पिए के नहीं है। अब तुहिन तो बताए यहाँ। अब तू बताए। अब कैसे उनसे बतावा का बा, ई सब करावत है, का बा, ई होत है? जब पानी पिए का उबे ना है बा। जब भैंस चरावत रहबे, वहीं चल पड़बे, देखुआरी करावे, तो ऐसे पानी पिए का उते ना है, का मिले? ऐसे कैसे ना कोई बोलाया है? अब चला देखा, लड़की अगर ठीक ठाक है, तो हाँ। उहे बात है, जब इस तरह काम करबे तो ऐसे होबे करे, देखत बा, माटी साटी कुल छोपे है, चला है देखुआरी कराओ। अरे तो देखुआरी अब का करी, अब हियाँ हम ऐसे कैसे मिलत ही, हम कहे तोहरे जोड़े के बाई भी हवा, ई बरे बताई, बताई। चल, ठीक है। हाँ, चला। ठीक है। बैठ जा। अब ऐसे बैठ। बस। ये हमारा लड़का। अब लड़की है, देना ही देखे क्या है? बुला ले अपने दीदी को। कहो। हाँ, दीदी बुला ले, आओ का? लड़की ठीक है। हाँ, आज ही हुआ तोरे गई। चला देख ले, कौन लड़को है? देख, लड़की है, देख लो। लड़कियाँ सही हो तो फिर आगे बढ़ावा जाए बात। बाद में जिन कहा कि बाबू तुहिन देख के हमका तो भैया लड़कियाँ भले है, अब तू देख ले, तोका सही है लड़कियाँ। देखो कि लड़कियाँ देखो तो कैसी है लड़कियाँ हो, तोका ठीक है ना? ठीक है, लड़को ठीक ही है। तब तो लड़की लड़के दोनों ठीक है तो ठीक है। हाँ। चला। कितना पढ़े हा? लड़किया के नमवा का आवा है? भैया, दोनों पार्टी सामने है, आपे पूछ पछोर ले, अब हम नाव गाँव तो ना पूछी। केसे पूछी? पहले न बताए दू, कोई कमाए गा है, और घरे में सब मेहररुआ, लड़की गदेला यहाँ, तो हम इनसे का पूछी? दुल्हनिया बड़कई बहिनिया। कबूतरी? हाँ। चला ठीक है। का नाम है बिट्टी? तू काहे बोलत है? उनका बोले दिया। कबूतरी। का? कबूतरी। जोड़िया एकदम सही है। जोड़िया ठीक है। हाँ यार, देखा, वो दतवा ना है, अपनी एकदम दतवा ना है। हाँ, सही। देखा ही ना। कुछ कहा था का? नहीं, नहीं, सब ठीक है। आपस में बतलाते हैं। नहीं, कुछ कहे तो बताया भाई, कोनो दिक्कत होए अबे तो? नहीं, नहीं, सब बढ़िया है। सब बढ़िया है। तो फिर कहाँ वहाँ फिर आगे बातचीत? अरे, लड़कवा का नाम है, बता दिया। लड़कवा का पे बताए का? चलो, चलो पूछ लिए मौसी। झगरू नाम है वो, नंबर ठीक है। झगरू की झगरू है ये? अरे झगड़ा ना करत, नाम है ओकर खाली बस। हाँ, नहीं तू डेराई जा, झगरू नाम है तो झगड़ा कर। सही है। जोड़ो बढ़िया। चलो ठीक है, पूछ ली पढ़ाइए लिखाइए, उनके अम्मा बाबू को। हाँ। आओ, हमसे बड़ी हो बहिनी, हमारे घर में बड़ी तू नहीं हो, मालकिन है, पूछो पहले। हाँ, जा पूछ ले। पूछ ले, लड़का हमार एकदम हीरा बा। एका जान ले, लड़का हमार एकदम जान जैसे कुछ पूछे पूछावे के ना आया है। ई अंग्रेजी में जब बोले लागत, हम खुदे नहीं बोल पाई एकरे आगे। ई बहरे काम पढ़ाई बहुत पैसा लागत है। जौन पूछत हो बताए देहो। भैया, मम्मी कहाँ? शहरवा में आ कि यहाँ आया गाँव में? गाँव में। गाँव में आया है? पापा साथे ना आया है? और पूछ ले, जौन पूछे को सब यहाँ ही भैया, नहीं तो बाद में कुछ ठीक है, ठीक है, सब बहुत अच्छा है। हाँ। चला ठीक है। अब पानी वानी ले, अपन लेन देन के आप इतना तमाम कर लिया। अरे लेन देन तो तुसी बताए रहे हैं, वह देवा दू बस। अरे तो अब जौन इनके रहे भैया, वह देंगे। चला कितना देंगे? अरे नहीं, बता दे पहले, ठीक रहा कि का लेंगे, का ना लेंगे, नहीं बाद में वो है। का लेंगे भाई, चल, अरे आजकल यो जमाना चला है, लड़कियों से पूछ ले, का ले, का ना ले। हाँ? यो जमाना चलता है, लड़कियों से पूछ ले, का ले, का ना ले। लड़कुआ करेक्ट है दुल्हन, वो कुछ लेना। कहीं से अपने पापा से हम सुने ही। ठीक है। चला ठीक है फिर, लड़कुआ ठीक है, हमहू ठीक है। ठीक है। हाँ, खाना नहीं, दे दे, मुझे पहले बता दें अगर कोनो दिक्कत हो तो। यही आजकल के जमाना है। दिन बारात लेके वो दिन मांगे ला, वो दिन फोन आई जाए। चला ठीक है फिर। तो का करें, सब हमारे खोपड़ी फोर है भैया। हम तो तोसी बताए नहीं। हाँ, तो जौन बताए हो, मैं तनिक 19-20 होए बस। भैया कहाँ पढ़ा थे? हाँ। बता दे। कहाँ पढ़ा थे भैया? इलाहाबाद में। चला ठीक है, वो लड़कवा इलाहाबाद में पढ़ा। ठीक है, अब इलाहाबाद में पढ़ा था, तब अब घेर के पूछा पछोरा जी। हाँ। अपन बेटी को देखते हैं, नहीं पढ़ा। हाँ। नहीं, ठीक है, अब वही का कहते हैं, ज्यादा पूछे पछोरे पे दर्जा सर्जा बढ़ जाए, ऐसी अच्छा है कि नहीं, सही है। ये सेट कर दे, पानी वानी पियावा। चला ठीक है, फिर पानी वानी पी ले। हाँ। अब यह दिन बर्बाद कर लिया। चला ठीक है, फिर पंडित उंडित का ठी बुलावा, उस पूछ लीन जाए। अब तोहरे मलकिन होइहैं, रोटी पोटी बनाए न पावत होइहैं। हाँ, वही बरे तो करा जाता है, नहीं तो कहत रहन के बे बियाह हुआ हम ना करब। जाए कुछ अपन भूज भर के दे जौन। हाँ, और का। ए, खाना उना बना ले तू बिट्टी, ना तू का बना ले तू? खाना उना बना ले तू? बना दे खाना। तू का बोलत यहाँ? अरे हमसे बताओ, उपवासे बढ़िया बनवा। उपवासे बढ़िया का? उपवासे सब तो फिर हम सब ऐसे ढनई जावे। उपवासे बढ़िया खवाए दे। जब जाए तो खवाए तो फिर स्वाद ओकर जमबे आवे ना। भाई तू अगुआ हा, तू अब चुप रहा, हम पूछ लेते हैं। अरे का पूछबे, अबे वो बोल अरे भैया, हमारे लड़की बने के लेके आया है। अच्छा, देखा वो का बने के लेके आया है। ढनक जाएगी। हाँ? देखा यार, लड़कियाँ बने के लायक कुछ खाबे यार। लड़की बहुत सहूर है। लड़की बनाई बाबू खाना। अरे बने के लायक है कि दूसरे से बनवाए के लायक है? अरे नहीं, लड़का सामने बनवा दे, अगर ज्यादा दिक्कत हो तो। चला ठीक है फिर। हाँ। लड़कियाँ भले है। हमार बहन इतनी अच्छी है कि घर स्वर्ग बना दे, घरे वाले स्वर्गवासी। सब ठीक तो है। और बढ़िया हमार तो टिकट कटावे। देखत तो वहाँ घर तो स्वर्ग बना दे, अच्छी बात ये है। हमका सब तक घर पहुँचा दे भगवान की। बढ़िया का कर भैया, सब ही संभाल ले, जा ऊपर। बिक्की तू टेंशन जिन ले, हमें बिक्की टेंशन जिन लेता है, रिश्ता शादी तोड़वा एक बार हम दोनों जने। यहाँ यार, पता नहीं कहीं का हुआ यार, वो साथ में। पसंद ना है, कहा यार, लागत अपन हमको इसे। अरे कुछ ना कहा थी यहाँ, तू सबे तो कनभुस्सी करे लागे भैया। अरे नाही, कुछ करत नाही। करत ना। ले फिर। हमका ठीक है यार। पानी वानी पिया। ये पनिया पिया हो। हाँ यार। पिया पानी। इतनी देर ये खावा है यार, तू सब काम का रखता है यार। ले यार, ले, ले। पानी पिया यार। ले खा। अरे भैया ना, हाँ, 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 भैया। कैसे हाँ, हाँ, जुटा है इन्हन दोनों तीनों मिला। देखत ये हो, भूखा है, हाँ, बिल्कुल के बिल्कुल खाइन के ना आया है। अरे, इस तरह जिन खा नहीं लिया, हवा ना होए तो, तो रात में पगुराबे का सब भरे जा। ना खाई। खा, खा। खा भैया। अब इतना बढ़िया बनाए बा हमारे। अरे यहाँ। खा, खा। का कर रहे, भैंसिया चरावत रहे, वहीं खेतवा में से चला आए हैं। ले ना खा जा। ना खा ले भैया, खा ले। कहाँ तक भैंसिया चरावत रहे, वहीं आपन खेतवा से चला आए हैं। अरे खा दे तू, तोहका साथे नहीं तो खाए ना तो। भी कथा खाए के बनवावा है। हाँ, बनवाओ, क्या मेहरारू जात में कहिए कि खा ले बिट्टी, जा फिर, जा बिट्टी के लिए आई के। लड़की हमका पसंद बा। और बढ़िया बनउबो करत है, इहो सब बढ़िया बा। अब उहे बात कइला जौन हमार तोहार लेन देन का है। हाँ, चलो का ठीक है। का लेइहे? तो फिर लड़की के लइ जाओ, बात लेन देन के करिहे। चला, अब हमार लड़की जौन कहे। जा। अबे तो नहीं मोहना हमार लड़की लटका है जौन कहे। चला ठीक है, तो अब ऐसा करा, पंडित के बुलावा, पूछताछ लेंगे। अरे यार, पंडित के तू हलबुला ना यार, अगुआ हलबुला ना, हियाँ कुछ मिलाऊ चाही पंडिते के हैं। बेटवा के सब रे, इतना हमार हीरा बेटवा है यार, मिले न मिलाए कुछ ना मिले, तब फायदा ना है। इन सब लाई जाई क्या है कि? इन सब लूट लेगी। तब? हाँ, ठीक, तो कम देखाता है। ये आई देखत या अगुवाई कराई, एको पैसे बिटिया हाथ ना दी। हाँ। ये बहुत लाला पसंद है। लाला जैसे बोलते हैं उसमें रहा। हाँ, ना पसंद है। हाँ। दूसरे ना पसंद है, का करबे करी? चला ठीक है, देखा अब पढ़े लिखे बाटे, अब कहिया ठीक हो जाए, ठीक है, यहाँ पे लड़को सब देखे जाए, पसंद है कि ना। पैसा नहीं, हमारे साथ में कहाँ के कहा कि कुछ लेके आओ। का भा, हाँ, का तू सबे सोचे विचारे? इहे सोचे विचारे कि एको पैसा हाथ में ना धरे के लड़के, ओकरे बाद ना लड़के बाप, और ले दे बरे तुमसे खोजियावत, का पाऊ, का पाऊ। हाँ, देखा तो अब चलता ही देखा कहीं थे कि जान जाट की दे, अबे ना दे। हाँ, हमरे बिटिया के बेइज्जत ऊपर से करता हूँ। अरे, अब पहले ना, मैं कहीं जात की दई काहे कौन हाँ। दलित रहे। नहीं, ठीक है, चल, कहीं देखे, वहीं मान ले, वहीं कह दे, तो कहीं जात की दई दे, तो हाँ, अब नहीं, अब देखे कि तो भाई, कहाँ चली कहीं? नहीं, नहीं, कहाँ चली, अभी कहे, कहाँ बेइज्जत। दूसरे में कहाँ कहीं? नहीं, कहे, कहाँ बेइज्जती है। कुछ लेके हो, नहीं, बहन, मान ले, कुछ लेके आए, तो दे, तो देख रहा है। चलो, जब लेके ना आए हैं, तो इससे हमारे देख, जे समाज तीनों बिटियन तो पसंद हो। हाँ, सही है। अबे तुम्हारी बिटियन ऐसे कहती है कि हमने जैसे बोलता ही नहीं है, मम्मी जैसे ओकरे समझे नहीं है। चलो, अब घरे पहुँचिए, बताओ, सुन के जाए। हाँ, चली देखिए, वो का, एकर हाँ। तिलक चढ़ा लौट जात है, बियाह हो लौट जात है, हाँ। तो तुम्हारे देखुआरी है। हाँ, सही बात। चली देखी फिर हुआ का, का चलो, हाँ, देखा, देखा, अगर हमरा मन करना रहे काम, हम ना करब। देखा भाई, हाँ, का भा? तू बुराई बेइज्जती बहिने करवाए देहा। का भा, का भा बतावा? का भा का हो? हाँ। अरे, 16 आना नहीं लड़की के हाथे में धर्या। अरे, तो लड़की के 16 आना एक तरह तू महीना में चार देखुआरी करब्या, जौन सहूर है। काहे हड़कावत यह का लड़की नहीं पसंद है अब वो का? कैंसिल हो जाए शादी। काहे का? यही बिना, का? जौन तू देहा नहीं 16 आना। यही बरे? हाँ, तोरे 10 रुपया नहीं जुरी ही। अरे, 10 रुपया का? हियाँ 2000 वाली नोट ली नहीं, अब चली ओकर दई दी 2000। नोट ले हियाँ बैठा है, तो हाँ नोट क्यों निकाल ले? अरे, तो जब ओकर देबे तब पाए के देला। छुट्टुआ नहीं बा। छुट्टुआ नहीं बा। 2000 दई दी, पता लाग सारी नहकार दीन तो न पसंद आ लड़की तो। तो का होए? 2000 तो वहाँ चली जाए। 2000 चली तो जाए। ऐसे जेबिन में लेहे रहा निकरबो जी के। हाँ। हाँ, बेटवा कैसे लेके गली गली घूमे, अरे ऐसे तो देखुआरी बियाह कर दे। चला ठीक है, तो जा। हम ना बुलावा फिर। कावा बोलाई? बुलावा दे, पूछ ले ना। ना तो हमारे मारे कटवाई ले तू, अब ना बोलाऊ हम। होई गई, जौन होई गई। होई गई। अब मेहरारू बहुत हुआ बोलत में, हाँ। कान भुसकुर के हमार। हम जात ही। हाँ, जा। चला हो। चला। पापा, पापा, पैसा दे दो, मुझे शादी करना है। का यार, तू तो और हियाँ हमार चूना लगवाउबे, 2000 का नोट यह है, इतनी तोका अच्छी लाग गया है। अब चला यार, की करब्या? का होई, तो उठता ही ना यहाँ यार, का होई यार? सोच ले जा। चला फिर बोलाई भाई, और का बोलावा जाए, सोच ले जा, का करे? कहो तू बियाहवा करब्या यार? इतनी नीक लाग गया है। 2000 के नोट यह है यार, जान ले फिर। 500-500 के 2-2 हजार। तो ठीक है। आवत ही अगुआ। अगुआ और बतावा, फिर आवा, रुका यार भाई। का करबे फिर अगुआ तेल लगाओ, अब जा जाता है तो ताव में। अरे, तब लड़कवा हमरे पसंद ना है, तो का? जब तक निकरे ना, 72 दुल्हन देखे पड़े। पैसवा तो दीने जाता है। अच्छा, चला, ठीक है, पैसवा होता तो भाई कहाँ कैंसिल होते, तय हो पैसवा हम दे दी भाई, पैसवा छोड़ा, का मिले लेन देन वो तो बताए है नहीं। यार, अब ये अपने बेटवा से पूछा, तो कुछ पैसा वो कही। हाँ। अब तो तू वैसे यार, तू तो मारा सब ढूंढ दे यार, अब पैसो देखो, कुछ मिलबो न करे। मिलबो न करे। आई के तो कहो। हाँ, वो करा। पापा। हाँ। मुझे भी किसी से शादी करनी है। हाँ। अरे यार, अब तो यार बिगड़ गया है यार, ओका दिन ना रहे पैसवा। कहाँ देख लिया यार, जोन तोका पसंद आएगी बाबू। अगुआ का कहा रहा, फिर बतावा, सदिया ओका जोन है, दिन जाए भाई। हम तो कुछ न कह पाओगे हम। हाँ। वो थोड़ी की बुराई बेइज्जती में दिक्कत आई कि अब हम कह ना पाऊ, अब आप लड़के संभारा। हाँ। और चाहे आप खुद जा, आप बात अरे, अब संगत मनते ही ना है, सब गड़बड़ हो जाए, फिर जान दिया है, एकदम सब। तो का करी भाई, हमरे बस ना है ना, हम जाते ही अपने घरे। अब अरे, तो बोलाए दे, जाए हम नहीं, बतिया बोलाए न दे बाबा, तू बेटवा बाप पूत आप समझा, हम चलता ही घरे, ये बियाह ना कराए। चलो ठीक है, चलो ठीक है। हम बात कइ लेब, चला हो, हम बतिया कइ लेब यार, परेशानी तो अब यह हुस कराओ, ठीक है? चला ठीक है। हाँ, चली हो। चला। जानता है। मैं नहीं बैठूंगा। काहे को? का होई गया अब? अब हो। इतनी शादी पर यार तू टेंशन जिन ला, बैठा तो है, मौसी सेटिंग करा देब यार। अरे बतिया करत रहे ही उनके अम्मा से, वो तो ऐसे नहीं यहाँ जान पड़ता है कि वो बेटवा बियाहत यहाँ। टेंशन जिन ला, नहीं माँ नकिया कटा देगा हाँ, तू। बियाह होई जे। ठीक है, हम तो है, चला बैठा, हम तोहार नंबर वंबर उससे कैसे बात कर लेब, ठीक है? हाँ। चला ठीक है, बैठा। मोबाइल से बात करें। कहा हम यार सेटिंग करा देब, काहे परेशान होता है? आवा चली। क्या बताई हो? अरे यार। स्टार्ट करा यार। उतरा यार, बैठ जा, सब केहू यार, हमारे गड़िए ना स्टार्ट होए। बेइज्जती करावा ही हमरे गड़ियों का। हाँ, हाँ, बैठो, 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 चलिए। चला।